जयपुर की है अच्छी बाजार, जयपुर जाने दो, जयपुर की है अच्छी बाजार, जयपुर जाने दो। जयपुर से आवा है कई निशानी, जयपुर से आवा है कई निशानी, एक बनरा दुया मोर, जयपुर जाने दो, जयपुर की है अच्छी बाजार, जयपुर जाने दो। बनरा बेचारा खोलै चोली बंदा, बनरा बेचारा खोलै चोली बंदा, मोर करय बिच फोड़, जयपुर जाने दो, जयपुर की है, हो जयपुर की है लंबी बाजार, जयपुर जाने दो। माई दुनिया के ढीलो भरे है मुंडी महिया, अब बैठी है गौनई गावे, बियाह गौन होई जाई तब लगे गायो अपने बियाहे महिया। अरे मम्मी, क्या अपने बियाहे में गौनई गावत बाटे? वो देखो सीमा के बियाह रहा, तू गई रहू, केतना गौनई गाए रहू, और तू अपने बियाहे में कबो गौनई गाए रहू अबू? काकी नमस्ते। अरे सीमा, तू आई गई, हमरे बचपन के सहेली आई गई हमरे सीमा। आ सीमा, बैठो। का सीमा बिट्टी, बियाह गौन होई गया तो तू अपन संस्कार भुलाई गयो? ई बताओ, नमस्ते मारा जात है? गोड़ छुओ, गोड़। अरे काकी, काव बताई, अब की जब से हम अपने ससुरे गएन ना, हमार बुढ़िया हमसे इतना काम कराइस, इतना काम कराइस, इतना काम कराइस कि हमार गोड़ा ओड़ा कुल बहुत पिरात है, करिहइयाँ से झुक नाई पाइत है काकी, नहीं तो हम गोड़वे छुईत। अरे बाप रे, इतना खराब होती सास। बहुत खराब होती सास जानियो। पतोहे के कबो अपन बिटिया से नाई समझती, के का अपन बिटिया समझे, नहु थकत बाटी, इनहु के हाथ गोड़ है, इनहु के आँख पेट मुँह बाटे, ई कुल नाई समझती उमझती। अच्छा ठीक है बिट्टी, दोनों जनी बतुआ, जाई तोहरे पे खटी चाय बनाई लाई। का सीमा बिटिया इतना दिन बाद आई है। अच्छा सीमा, ई बताओ, सास इतनी खराब होती रे? अच्छा गुड़िया, ई बताओ, सास का मतलब होत का है? सास का मतलब महतारी। भक बउरही, सास का मतलब सांस बंद कर दिया अब, ठीक है? वन्ने कहा थे सास। तो सीमा भाई, कितना दिन रहबू, रहबू कि चली जाबू? अरे गुड़िया, हम आजे आए ना, आजे फिर जाइत बाटे। काहे से दवाई लिए के बहाना आए ना, अपने परिवार कहिया बहुत फुसला के लेके आए ना, जानू आवत आवत नाई रहे, जल्दी के चला आवे। तो हम कहेन चलो ऐसे अम्मा ही 1 घंटा रुकब, 1 घंटा से ज्यादा नाई रुकबे, तब लेके आए हैं। तो का होई गए? जीजा से कह दियो कि का बोलत है, बताई दियो फोन कइके अपने अम्मा से ही कि आज नाई आए पाइबे, बिहान आइबे। अब सीमा अब आई हो तो कम से कम मुलाकात होई जाए, मिल भेटाई लिया जाए, कुछ बातचीत होई जाए। फूका पड़ जाए, हमार परिवारो वैसे है। जानू जौन हमके मम्मी कहा थी बस उतने में सुनत बाटे। और सास के आगे हमार कुछ चलत उलत नाई है। अब इनके महतारी के आगे हमरे परिवार के कुछ नाई चलत बाटे। जानो, बस पल्लू पकड़ के चले वाला है ये सब। वैसा नाई है कि अपने मन से कुछ कह सकाए। अच्छा ठीक है गुड़िया, हम जाइत बाटे ना, चुप्पे से 2 मिनट के समय पाएन, हम कहेन जाई गुड़िया से मिली आई, नहीं तो वो हेरे लगी है ना तो फिर बहुत बोली है हमें। हमरे सुन के इतना डर लाग गए सीमा कि अब तो हमार बियाह हुआ करे के मने नहीं कहा था कि हम बियाह हुआ कइ लेई। देखो गुड़िया, अगर सास जब तक जिंदा है ना तब तक तहार चली वली नहीं, और केहू के नहीं चलत है सास के आगे। ठीक है, सास ना रहे तो भले अपन जोन कहा तोन पलवार करत बाटे, और नहीं तो पलवारो डेर बस का करे, महतारी कहा तो मनही पड़ी सबका। महतारी से भाई के बढ़ चढ़ के कुछ कह नहीं पाई, तो मजबूरी है कि महतारी कहावे माने। अच्छा ठीक है गुड़िया, जाई थे, नहीं हमरे पलवार बहुत बोली है हमें। बाप रे दादा, हम तो बियाह ही न करबे। अरे बेटी, कहाँ गई सीमा? मम्मी, सीमा अपने ससुरारी से यहाँ बताए के नाई आए रही, चोरी आए रही, दवाई करावे के बहाने आए रही, तो ऐसे चली आई रहा, तो यही मारा हुआ भाग गई, कहीं हमरे पलवार हियरत हुई है, और जाई हम जिनिया जाहुक बाटे। ओहो, बता बेटी, 5 मिनट के लिए रुक नहीं सकत रही कि रुक जा, चाय वाय पी लिए। अच्छा चलो ठीक है, कौनो बात नहीं, ले बेटी, एक ठो तू पी ले, एक ठो हम पी ली। मम्मी, बहुत बढ़िया चाय बनाए रहू, अदरक अदरक मार के हियाँ, एकदम गाढ़े दूधवा डाले रहू, पकाए रहू, बहुत मस्त चाय है मम्मी, बहुत मन कहा था पिए के हियाँ। अरे बिट्टी, सीमा आई तो हम कहन लाओ तनी हम ठीक ठाक चाय बनाई पियाई गई सीमा बिटिया कहिया। सीमा बिटिया इतना हमार मोहात रही, इतना कुल करत धरत रही, अपन महतारी जानत रही हमें, तो हम कहन लाओ आई गई तो तनी ठीक ठाक चाय वाय बनाई पियाई दियो। बउरहिया बतइबो नहीं कि भाग गई तुरंत। लेकिन मम्मी, एक बात ही है। कौन बात बिट्टी? मम्मी, कौनो बात ही नहीं। बाप रे दादा, कैसे हम मम्मी से बताई कुल बतिया? हमरे बड़ी डर लागत बाटे, हम कैसे बताई, हमरे शर्मो लागत बाटे। अरे मम्मी, केहू फोन आई गवा, उठा लियो। हेलो, हाँ दीदिया, नमस्ते। नमस्ते भौजी, नमस्ते। और बताओ भौजी, का हाल चाल है? हाँ दीदिया, हमार सब ठीक बाटे, आपन बताओ। अब कहो दीदिया, कब तो पंचमियो मनाई आयो, रक्षाबंधनो मनाई आयो, पैसा भेजवाई दियो। अरे टोला की नइहरे, तो अब कैसे छोड़ के चली आई घर का? एक तो हमहीं मीरा मलकिन और रक्षाबंधनवा महिया आई गई हमरे लखनऊ वाली बुआ, दिल्ली वाली बुआ, सब बुढ़ऊ का बहिन और इनका हमार नंदी, सब लोग आई गई, तब यही मारा नाई आए पाए ना, बिटियाओ आई गई रही। नहीं, नहीं, ठीक करती हो दीदी, ठीक करती हो। यही में तो करही चाहिए, अपन भाई भौजाई सब भुलाई जाओ। नाई, भुलाने नाई है। देखो, फोन करेन है एकरे मारा ना कि ई बताओ गुड़ियावा कहिया बियाह करबो? हाँ दीदिया, काहे नाई करे के रहा? अरे ई बताओ, कहूँ लाई पटरी बैठन, नीक लड़का उड़का मिला तो अपन कह के छुट्टी कइ जाई हमहूँ। काहे से सगियान होइ गई जनते ना, टोला मोहल्ला अपन नीक नाई है, गाँव गढ़ी नीक नाई है, कहूँ उनके बहिन बिटिया झाँकत ताकत है, कहूँ उनके बहिन बिटिया झाँकत ताकत है। तो दीदी हो, कुल जुग जमाना बहुत खराब है। हाँ, तो लड़िका हम बताइत बाटे, हमरे गउँवा में का लड़िका हुआ, बहुत सूर्यमान लड़िका है, बहुत बढ़िया लड़िका है, ठीक बाटे। आओ, कई ढारो, आओ, बिहान ना हुआ तो देख लियो, लड़िका आए बाटे, है सही यही बाटे, तो आओ देख लियो, नाई 2-3 दिन में जाई चला। अच्छा, तो ठीक है दीदी, रखा, हम तनी गुड़िया के पापा के लगे फोन लगाई ले, उनसे बातचीत कर लिया, आओ ना हुआ तो आज तो ना हमरे चला आई। ठीक है, बतवाई लियो तो वही लगे बताओ। का हुआ मम्मी? बुआ रही हमरे बियाह के बारे में बात करत रही का? हाँ, बुआ रही तोहरे बियाह के बारे में बात करत रही। आ मम्मी, हमें बियाह नाई करे के बाटे, जानू हम बियाह उआह नाई करबे। काहे नाई बियाह करबू? का होई गया, इतना बढ़िया लड़का है। नहीं मम्मी, पूछ लो बुआ से यहाँ कि लड़का का करत बाटे, और ओकरे बाद पूछ लो कि का बोलत है, उनके महतारी वहतारी कितना लंबा परिवार है, कुल पूछियो। अरे हो ले रे बेटी, हम एका तो भुलइया ही गयन। मेन चीज ये कुल हुआ भाई करे कि पास परिवार कैसन बाटे, कै परिवार है घर में, कै भाई, कै बहिन, ये कुल तो हम भुलइया गयन। अच्छा रुक जा, फिर से लगा के पूछ ली थे। हेलो। हाँ भौजी बोलो, का बा, बतुआनी हूँ? अरे दीदी, पूछे का ई रहा ना कि लड़कवा कै भाई है, कमात वमात है तो कितना कुल सैलरी वैलरी पावत है, कै भाई बहिनी, कितना लंबा परिवार है ओकर, खास कर ओकर महतारी कैसन है, हम ई बताओ। अरे हमार बहिनी, लड़कवा बम्बई कमात है, बहुत बढ़िया नौकरी करत बाटे जानियो। अब कम से कम 50-50 हजार रुपया ओकर सैलरी बाटे। और ओकर महतारी इतनी सूर्यमन है, इतनी सूर्यमन है कि जैसे पूरी गाय। बहिन ओकर एक्के ठू बाटे, बहिनिया बहुत नीक है, भाई वाई नाई है, अकेले लड़का है। बहिन रही, बहिन के बियाह होइगा, अपने घरे गई जानियो। तीन मूर्ति कुलिहे हैं, सास ससुर और उनका आदमी, तीन मनई कुलिहे, बाकी केहू है वाई नाई। बहिनिया बहुत रजवाड़ा घरे ही बहिनी, कबो नाई छुट्टी मिले तो का कि कबो छुट्टी मिल जाए, चली आवे। आवत ऐसे तो तीन तीन चार चार ठो ओकरे साथे गाड़ी आवत बाटिन, जानियो, बहुत रजवाड़ा घरे बाटे उ। अब बहुत नीक लड़का है, जान लियो, अगर बियाह तू कई देबू ना, तोरे बिटिया का जिंदगी सवर जाई, जिंदगी सवर जाई। हाँ, तो ठीक है मम्मी, हम करबे बियाह। अच्छा ठीक है जीजी। अब तो हम आए गए अपने ससुरे, लेकिन हमरे ससुरे बहुत नीक है। देखो घर द्वार कितना बढ़िया है, लेकिन हम यहाँ रहब वहब ना, अपने मनई के साथे हम चली जाब बम्बई। अपने सासू अम्मा का हम अपने साथे कोनो चाल ना चले दियबे। सामान वामान पैक कियो? हाँ, सामान वामान पैक करके हम तीन बैग में रख दिहन बाटे, और अपनो तैयार ही। अब चलो निकला जाए। अम्मा चली थे अब। ठीक है भैया, चला। अरे दुल्हन, कुछ पराठा सब्जी भी बना धरे हो, रास्ता में यहाँ खाए पिए कहिया। हाँ, बना धरे ही। बुढ़ंचा नहीं के, इनाई कहती जाए कोनो होटल वोटल में खवाई दिहो भैया, कहती घर ही गई है, पूरी सब्जी बांध के लेके जाओ। ठीक है भैया, जाओ। अच्छा, अच्छा, जाओ, पहुँच जाओ, बच्चा, फोन कर दिहो। बराबर फोन किहा किहो। हाँ, बराबर फोन किहा किहो। तनिया सिखावा पढ़ावा करे ना। मस्त आज पहुँच गएन बम्बई। का पूछे के बाटे, ये कमरा है, यहीं बनाओ, खाओ, रहो, कुल करो यही महिया। जरे जाए, अब हम देहात कबो ना जाब। अम्मा यहाँ हमरे बहुत काम रहत रहा, चन्नी, वसारा, मुहारा, चार ठई कमरा, किचन, फलाना, ढिमकाना, कुल बहारो, लीपो, सैंतो, कुल इतना कचाई जात रहन कि काव बताई। अब यही एक कमरा में एक किनारे खाना बनाई लेब, एक किनारे कपड़ा धोई लेब, एक किनारे नहाई लेब और यही एक किनारे सोई जाब। अब तो हम ऐसे जल्दी जाए के नाव नहीं लेब। अगर कहबो करिए चले के ना तो हम अनठान ठान लेब कि हम जाबे नहीं करब। ओहो, केकर फोन आइगा, तनी भर देखी तो। हेलो, हाँ बाबू, बताओ। अरे, ई बताओ, ऐसे अब्बे हमार ड्यूटिया से छुट्टी हो जाई, तो बताओ, कुछ खाना पानी बनाए हो कि नहीं बनाए हो? अरे बाबू, ना दाल है, ना चावल है, ना कोनो सब्जी, ना चीनी, ना चाय पत्ती, ना दाल, कुछ नहीं है, एकदम कुल खत्म बाटे। कुछ धई के गए रहे हो? बताओ, ई तुम्हें नहीं चाहे कि अपन मेहरारू लेके आई तो कुछ धई जाई यहाँ। अरे पगलू, जो कुल धई जाई तो खराब हो जात कि रहत, सारे मूस काटी धरते। जाने कि नहीं, अच्छा कोनो बात नहीं है, ये तो ऐसे बतुआए के मारे फोन कइ दिए रहे, तनी बार मुँह लाग रहा ना, तो अब्बे आई थे तो खनवा लिहे आई थे। ओहो, ये नहु के नाई रही जात बाटे, भाई भी नौखवा भेटा गए बाटे। ए दुनिया इनके रहना आई जात फोन कइ के बेटा। हमार सहेलिया सही कहे रही कि अपने आदमी के अपने अचरक पल्लू से बांधो, नाई जो कहूँ सास बांध लिहिन ना, तो फिर तू होई जाबू तीन। का कहती हो? अरे बाबू, कुछ नाई कहित बाटे, ऐसा दिमाग में हमरे आई गए, हम तो बोल दिहन। अच्छा ठीक बाटे, रखा ना, आओ जल्दी, हमारे बड़ी भूख लाग बाटे, जान ले, हुआ खाली पूरी दुई ठो तनी भर कहूँ। आज 6 महीना का जनवर आएगा भैया का अपने हम देखन नाहीं। आज दिन भर बीत गया, जात फोनौ नाहीं करिन भैया हमरे। पता नाहीं कहाँ है, का करत है। अरे काव करत है काव? भले ऐसे थोड़े आसानी से पैसा मिल जात है, बहुत मेहनत करे के पड़त है। जाने कि नाहीं, जो नौकरी जाए के होत है, सुबेरे से चिंता रहत है, सुबेरे से उठ के दौड़े के रहत है सजवा भर, हालत खराब हो जात है, जाने कि नाहीं? अरे, ई तो कहो चली गए है बहू तो खाना पाई जात है, नहीं तो ऐसे भूखे रह जाए के पड़त है। यह के मारा तो हम भेज देहन कि भैया हो, हम एक रोटी अपना बनाए खाई लेबे कौना बेला, लेकिन दुल्हन को लिहे जाबो तो तोहाँ कपड़ा लत्ता का आराम रही, खाना पीना का आराम रही, चाहे जब देर सबेर अइबो आपन बनाए रही है। आ भगवान हमें बहुत सूर्यमन पतोह दइ दीन है, बहुत सूर्यमन है हमार पतोह। हाँ। हाँ, ये तो फोन आई गए। ले भैया का नाम लिहन, भैया फोन हुए। हेलो भैया। अम्मा नमस्ते। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा। बहुत जुड़ा हमार बच्चा। अम्मा, एक खुशखबरी है। भैया, वहाँ के तनिया कुछ दोसर है का कि जाते भर में खुशखबरी आई गए? अरे, वो खुशखबरी नाहीं, दूसर खुशखबरी है। वो खुशखबरी ई है कि एक ठो अपन मकान ले लिहे ना यहीं, ठीक है, बड़ा के मकान है। अरे हमार पुतहु बहुत बढ़िया, भगवान तोहरे कमाई में ऐसा बरकत दे हमार लल्ला। अरे अम्मा, ई तो तोहरे सबके आशीर्वाद है। अब हम चाहित है, देखो, गाँव में अकेले तोहरे सब गाँव में न रहो, यहीं चले आओ। अकेले दिन भर हम तोहार बहू अकेले रहत ही, बोर होत होई, तो आई जाबू तो ओकर साथो रही, हमहू का आराम रही कि महतारी बाप साथे हैं हमरे। अरे हमार बच्चा, हमरा तो बड़ा मन रहा कि हमहू परदेस घूमी, लेकिन हमार बच्चा तोहरे राजे हम घूम लेहन, जान लियो, घूम लेबे। बहुत बढ़िया हमार बच्चा, हमहू अइबे, ठीक है। ऐसा है, मैं टिकट कराई दीत ही और व्हाट्सएप कर दीत है, ठीक है? और बिहान बैठ लियो, चले आओ। ठीक है बच्चा, ठीक है। चलो हे भैया पापा, चलो तैयार हो, अपन धोती तोती फैलाए हो, कहूँ तो झोरवाए कहीं आपका धइ लियो। चलो, चलो वहीं रहा जाए, ठीक है? हमहू बम्बई घूम, बम्बई हमार घूमे के बड़ा सपना रहा। चलो बम्बई हमहू लड़का के राजा घूम लेब। घर द्वार का ताला मार के चाबी छोटका दे जाई था घर द्वार, और का बोला था खेत बाड़ी छोटका कह दी था हमार गन्ना सन्ना देखा करो। चलो, हम्मे का करे के है, हमहू चाहित है, चलो वहीं चली। हाँ, ये तुहू हड़काए ना थे कि गयो नहीं निरावे, नहीं गयो मेढ़े पर घास लाग गई है, वो है, बावन काम लगाए रहते। चलो, हमरे तो आराम है। अरे गुड़िया, एक काम कर, तू खाना वाना मम्मी पापा के संती बनाई लो, मम्मी पापा आवत है ट्रेनवा से, जाई थे हम स्टेशन रिसीव करे। ठीक है, जाओ स्टेशन, तू चला जाओ, रिसीव कर लाओ। जाई थे दाल चाउर सब्जी रोटी बनाए ढारी थे, कुछ या तो पनीर उनीर लाए हो तो कुछ पनीर उनीर बनाए ढारी। नहीं, नहीं, पनीर उनीर उन्हें नहीं पसंद है, हरी सब्जी ज्यादा पसंद है, तो हरी सब्जी बनाई लो चाहे जौन होए। ठीक है, जाओ, अइबा वहाँ से तो हम खाना पानी कुल बनाए रहब। सोचन ना अलगते रहब राज करब, आग लाग हमरे राज महिया। हाँ, वो वहाँ नहीं रह पावत रही, वहाँ से चल दिही यहाँ। और ये जैसे लिहिन मकान तैसे पट्ट सती अम्मा बप्पा को बताई दिहिन कि अम्मा बप्पा हम ले लिया ना, तोहरो सब वहाँ से छोड़ छाड़ के चला आओ, यहीं रहो। हमार सहेलिया झूठा नहीं कहत रही, हमार सहेलिया सही कहत रही। और वह हमरे माथे लाग गवा, दुई जनी वहाँ बाटी उनके लगे नहीं रह पावत हैं ये। पता नहीं कान का इनके चरचराई के वहाँ से चल दिही है। एक ठुआ के कहीं बस वो चल दिही। कहीं नहीं चाहिए, इतना दिन से हम लोअर टी शर्ट पहिरे रहत रहन, अब यह लुगा लपेटे रही। हाँ, हमार बियाहे के पहले से मनसूबा रहा कि सास ससुर के साथे हम नहीं रहब, अपने परिवार के साथे अलगे रहब। लेकिन परिवार हमार इतना नालायक है कि का बताई। हमार सहेलिया सही कहत रही कि सास ससुर ना रहे तहाँ बियाह करो, कुल अपने हाथे में रही, परिवारो अपने हाथे में रही। और नहीं तो जब सास ससुर रही है तो सास के हाथे में परिवार रही, तोहरे हाथे में ना रही वही। अच्छा, तो सब आराम से बैठो, जाई गुड़िया के कह दी खाना ना लाओ लगाई दिए। ठीक है भैया, ठीक है, हमारे सब बैठा है, बिल्कुल टेंशन ना लिहो। कितना बढ़िया घर, कितना बढ़िया सोफा, कितना बढ़िया है शीशा धरा है, देखो। अरे गुड़िया, ले आओ खाना, तैयार नहीं है का? अरे लइके आवत तो रहन, तोहरे ही खाली एक ठो चिंता रहत, हमरा नहीं चिंता रहत कि अम्मा बाबूजी आइन बाटे गाँव से थी, भूखा नहीं है, ले चली खाना वाना दे। अरे तो नहीं बोल तो देख चाहे कि हाँ तैयार है के बाद लाई थे, कुछ बोलबे नहीं करी तो हमें का पता तैयार है कि अभी लगाए घुसुर घुसुर। भैया इतना तू बोला ना करो, जाने को नहीं, हमरे पतोह है कहिया, हमार पतोह हमें खातिर जाने के लिए खाना बना के लेके आई है, और बरबर बरबर तू ना करो, जानो। बूढ़ा, मुँह पर हमरे कैसन मुँह चपरी बतुआती है, तनी देखो ई। जब से ये आई हैं, न गए हैं लावा स्टेशन पर से, तब से ऐसन बोले लागे है, नहीं तो बोलत बोलत नहीं रहे ऐसन। पतोहा कुछ कहे है? नहीं अम्मा, कुछ नहीं कहना। कहित बाटे कि अम्मा थकी गई हुई है, तो खाना खाए लिए तो गोड़ हाथ मीज देई। अरे नाही बच्चा, वहाँ से ट्रेन पर बैठे बैठे आयन, फिर स्टेशन पर उतर गए, फिर भैया गए स्कूटरी पर बैठा के लेके आए, कौनो थका को हमारा नाय लाग बच्चा। तहर गोड़ न दबाई, तहर पकड़ के गोड़ हम तोड़ दिए तो वही लाएंगे। बस सोझा आई जाती हैं, जौन हमारे आदमी का अपने बस में करे घूमत है ना, समझ में आई जात। हमार सहेलिया झूठा नहीं कहत रही, ओकर बात हम ऐसे गांठ बांध लिए है। अच्छा ठीक है अम्मा, तू खाओ ना, हम जाई पहले कुल किचन उचन के संभार कइ दी। आइ के बैठी हईं हमरे माथे। अब दोनों टाइम दाल चाउर सब्जी रोटी कुल बनाए बनाए इन्हें हम देई। हमार तो बिल्कुल जीव कचान बाटे, हम करी तो का करी? अरे पतोहिया, का करत बैठे हो? इहे तो बुढ़ियन के देखाई परत बाटे कि पतोहिए खाई के बैठी गई। अब इनके कुछ नाहीं देखान, लेकिन हम 5 मिनट के लिए बैठी गए तो इनके देखाई गवा कि बैठी है, बैठ का करे हम गयन। नदी रही तो लड़िया पर हरदम बर्धमानियस। का हम बच्चा कुछ कहा थे, हाँ? नहीं, नहीं, अम्मा कुछ नहीं कहित बाटे, कहित बाटे बैठो, बैठो, यहाँ जाए के अम्मा बजारे उजारे ना, तनी कुछ साग सब्जी ले आई हरियर, बनावे बनावे कहिया। तो एक काम करतू ना अम्मा, तू घर आपन बैठतू, रखौतू, हम चली जाई हरियर साग सब्जी ले आई। बताओ ले हाल, हमार पतोह केतनी बढ़िया, केतनी सूर्यमन है। भगवान करे ऐसे सबका पतोह दे। दाल, चाउर, सब्जी, रोटी कुल बनाए कहिया धई देस। अतना प्रेम से लाइ दई देस, खाइ लिहन। कहा थी कि अम्मा खाली तू बैठे रहो। का कही, बहुत अच्छा करम किहे रहन कौनो जमाना में, तब हम्मे ऐसन पतोह मिले है। लेकिन एक बात है, हमार पतोहिया नाहीं कुछ कहा थे करे कहिया, तो हमें तो अपने मन से कुछ करे चाही। ना हुआ तो लाओ, झाड़ू वाड़ू उठाइ लेई, झाड़ू वाड़ू मार देई, आ कुछ खाना वाना बनावे कहिया हमहू मिल बांट के कइ लेई, अकेले करत है बेचारी। अरे अम्मा, ई का करत हो? झाड़ू वाड़ू तो लगाओ के कहिस? अरे नाही बच्चा, केहू नाही कहिस झाड़ू वाड़ू लगावे का। हम ही कहन कि पतोहिया करत है, तो लाओ हमहू कुछ कइ ढाई सकते और का करब बैठ कहिया। अरे अम्मा, पूरी जिंदगी बहुत किहू, अब ना करो, चुपाई मारे बैठो तू, बैठो, तुम्हें कुछ करे के नहीं है। ओ कहे होइए तो बताई बन है, सही सही बताओ अम्मा। हम्मे पता रहा कि बुढ़ीवा आई तो बहुत कुछ कराई। हाँ, देख लियो, कराए रही है। हमरे दुइ जने मारपीट, झगड़ा, लड़ाई कुल होई जाई। अब लागत बाटे ई बुढ़ीवा आई है, इहे कुल कराई तब जाई। देखावत ही बुढ़िया, ये देखावत ही कि देखो भैया, हमही कुल घर का कमवा उमवा करीत बाटे। ये इनके बहार दिहे कान का हमार तिगनिया तारी जाई। आइ गो दुल्हन, आइ गो। ठीक है, कौनो बात नाहीं है। ऐसा रहे अम्मा, झाड़ू उड़ू धई दो, के कहिस तुम्हें बहारे बहारे के? धरो, धरो झाड़ू। आज के बाद हम अम्मा का कौनो काम करत देखी ना, ठीक है? झाड़ू बहारू, बिहान का हम बर्तन माजत देखी, खाना बनाओ देखी, कुल वही करिए। तू का करबू बैठी? हम तो कहबो नहीं करे रहन कि अम्मा तू कुछ कइ डारो। अपने पता नहीं कान का सो के आई गई करे कहिया। हम तो कुल कइ के बर्तन वर्तन साफ कइ के अंदर धई गए रहन। काले झाड़ू मारे के रहा। हम कहन चली जाई बाजार से कुल सर सामान ले आई, तबे लागे झाड़ू उड़ू मार के तबे लागे कुछ बनाई बनाई चाय पानी नाश्ता। अरे हाँ भैया, ना कुछ बोलो बच्चा, हमें नहीं तो कुछ कहे सा। तुमका तो अपनी मुट्ठी में हम कई के छोड़ब, चिंता ना करो। अच्छा, काम करो, कुछ दोस्त लोग हैं, पार्टी दी है, ठीक है? तो हम जने कहते हैं, सदिया में नहीं बोलाओ, तो ही खिया पिया दियो। तो आज सब आवत हैं, तो जा बढ़िया बढ़िया खाना बना लियो तो। ठीक है, जाइत है, बनाइत है। बाप रे बाप, आज बहुत थक गएन बनावत बनावत। हैं, एक तो 16 टेटे में करे परा, वही महिया बनावत बनावत थक गएन, 15 मनई खाना। अरे बच्चा, कब आए सब लोग खाना खाए? फोन करे रहन अम्मा, कहत बाटे आइत है। अरे बच्चा, हमरे बड़े भूख लाग है, मारे भूख के करेजवा खोलत है। कहत तो जाए दो ठो पूरी खाए आइत। जाओ खा लियो अम्मा, जाओ। अरे बुढ़ंचो, चार ठो मनई आवत है घरे खाना खाए, यही लागे भुखाई गई, नाहीं सोचती कि तनी भर रुकी जाई, का जनी कान का घटे, का जनी कान का बढ़े, तब यही लागे नहु खवासी होई गई। अरे गुड़िया, आइ गए मित्र लोग, खाना ले आओ। ठीक है, ठीक है, टेबल वेबल लगाई दिया, बैठा वहीं आई थे खाना लेके। अरे भैया, भाभी जी तो बहुत लाजवाब खाना बनावत ही भाई। अरे खाओ तो उंगली चाटत रह जाओ। बताओ ले, शादी में नाहीं बोलायो, नहीं शादी में एकदम खाए के मिलते, का कही। लेकिन चलो ठीक है, एक खुशी तो है कि अब जब खाए के मन होई तो दौड़ी आवा कर। भाभी जी तो इतना बढ़िया खाना बनाए रही है, ओए होए। अरे हाँ भैया, आवा केउ, आपन घर, ओमा कौन बात है। हाँ हाँ, वो तो है ही है, मने दोस्त के सोत है, बिल्कुल आवा कीन जाई। अच्छा भैया, अब चलित है, बिल्कुल इच्छा तृप्त होइगा, सही बताई, बहुत मजा आए खाना में। ए गुड़िया, यहाँ आओ। का हुए? ऐसा है, मम्मी पापा के साथ जाई थे फिल्म देखे, यहाँ है तनी देखा उखा दी टाकीज में कैसे हुआ थे, तो तू खाना वाना बना के रखियो, ठीक है? का हुए? ऐसा चिल्लाओ ना, तू मान ले लिए चली तो खाना वाना के बनाई? आवा जी तो आधी रात खाना बनी, नाइट शो देखे जाई थे, तो खाना वाना बना के रखियो, ठीक है? तो फिर अपन कबो चली देखे। अरे लेहे चलो भैया, बहरवा सब खाए लेन जाए। नहीं अम्मा, बाहर के खाना तोरे लिए ठीक ना है, बहुत ऑयली हुआ था सब बाहर वाला, वो सब ठीक ठाक ना है तोरे लिए, घर के खाना ही तू खाओ। ठीक है, जाओ, हम बनाए रहब खाना पानी, जाओ तो सब देख के आओ। बताओ लाल, हमार कोनो इज्जत है नहीं। अरे बेटा, देखो बहुत नाराज हो गया, कहीं तो लेहे चलो बच्चा। कैसे हमरे मुँह पर उ करत बाटे, मुँह चपड़ी बतुआते, बिना इनके सलाह मशविरा के प्लान बन गया हुए। लेकिन नहीं, हमरे पीठ पीछे हमरे पीठ छुरा घोंपती बाटे। अबहीं तक बिना हमरे कहूँ नहीं जात रहे। अब भाई ये अपने अम्मा के लेके हर बार घूमत टहला करत है। देखत हो अम्मा, ये मना करत मारी मुँह पिछवा घूम जाए, जब मेहरारू बड़ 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 करे लागत है। हाँ, एक दाईं कहि दो, समझ जाए चाहिए कौनो बात। अरे भैया, ऐसा ना करे कहीं बच्चा है, वह मनाई हो का नहीं मना कहा था साथ में जाए कहीं ना। ठीक है, अच्छा चलो। लाओ अपने अम्मा के लगे फोन लगाई, हमार अम्मा हमें कुछ रास्ता बताइए। हेलो, हेलो, हाँ अम्मा। हाँ बिट्टी, का हाल चाल है? अम्मा, हाल चाल कुछ ठीक नाहीं बाटे जानिउ। का भा बिट्टी? अम्मा, जौन ई सास नाम का जानवर है ना, ये हमरा जिंदगी में आइके हमार जिंदगी एकदम तहस नहस होइ गए, एकदम नरक होइ गए अम्मा जानिउ। बम्बई में रहन, नीक से रहत रहन, हर मंगर के जात रहन घूमे, मूवी पिक्चर शॉपिंग करे जात रहन, कुल देखत रहन जानिउ। लेकिन जब से आए हैं तब से ये वनई के लइका घुमावत टहरावत बाटे, हमार कौनो ख्याल नहीं करत बाटे, काम हमही कुल करित बाटे अकेले जानिउ अम्मा। अरे बिट्टी, ऐसा नाई कुछ कहे चाहे, ठीक बाटे। समधिन जी का ऐसा कुछ ना कहो बिट्टी, वो बहुत ही अच्छी बाटिन। का अच्छी बाटी, जब से हमरा जिंदगी में आई, हमार जिंदगी एकदम जहन्नुम कई के धइ दे बाटे। जानिउ, नाई तो ये हमें इतना मोहात रहे, इतना मोहात रहे कि का कही। कहूँ बिना हमरे जात नाई रहे, हमें साथे लेके जात रहे। जानिउ कि ना, ये होटल, वो होटल, वो होटल खवावत पियावत रहे। जब से ये आए है, पता नहीं कान कौन कान फूंक दे कि तब से ये नहीं कुल बात मानत है। अच्छा, तो तोरे साथे बुरा काव की है? बुरा काव काव की है, काव काव अच्छा की, तनी हमें जोड़ के बताओ तो। बुरा काव नहीं के नाते तो कुल होत बाटे। मने मन के नाते काव होत बाटे, तू कुछ सुनी अपने काने? मम्मी जी अपने बेटा के चढ़ाई त ऐसे पतोह के सामने चढ़ाई, तोरे इतना दिमाग नहीं है। हाँ, हमरे दिमाग नहीं है, तू हमें बताओ। का बताई हम? तो इतना बताएं तोरे समझ में नहीं आवा। अच्छा, वही बहुत बुरा है गया, तू बहुत नीक हो गयो नहीं। ये जन्म दिन पाल पोस के बड़ा किन, पढ़ाई लिखाई को लायक किन कि आज बम्बई मकान ले लीन। आज जेकरे सथवा तू अकेल रहा चाहत हो ना, तो का महतारी बाप का हक नाई है कि उनके साथे रहे? और रही बात ना, सुन लियो लागे कान खोल के, कानवा झाड़ लियो आपन। जौने दिना तोरे पति के दोस्त लोग आए रहे खनवा खा, फूहल कहूँ बैठी रही होते तो तार झोंटवा पकड़ के उखाड़ ले तो लागे। बुलबुलिया उखाड़ी छोड़ी ना, तू सब्जी में नून डाले रही हो, बताओ ये। नहीं तार बूढ़ा गई है, डाली है सब्जी में नून, जानो, नहीं तो पता लागत कुल बेइज्जती होई जात। अरे बाप रे, हाँ अम्मा, नोनवा तो हम भुलाए गएन नहा, लेकिन जब हम गएन देखई कि लाओ अच्छा चीखी, तो वहाँ नोनवा कुल फिट रहा। हाँ, दूसर बूढ़ी होत ना तो झोंटा उचार के तुम्हें मारत, लेकिन वह बेचारा तुमसे चर्चा तक नाई लिही बाटे कि चर्चा तक कई लिए। अरे अम्मा, हमसे गलती होइ गई, हमें माफ कइ दो अम्मा। हुआ भतरा काटी सीमावा जब आए रही, हमार बियाह तब नाई भय रहा, वह हमरे दिमाग में भर दीस रहा, बूढ़ बहुत खराब होती, बहुत खराब होती, तब से हमरे दिमाग में वही चलत रहा। सुनो, केहू के बात नहीं माने के चाही जानू। सुनो सबके वाली, करो अपने मन के वाली। पहले तू साथे रह ले तू उनके, उनका अच्छा बुरा देख ले तू, सुन ले तू, तब होई लागे उनके ऊपर कोनो इल्जाम लगाओ तू। ऐसा नहीं कौआ कान ले जाता, कौआ कान ले, अपन कान देखबा ना करो, कौआ पीछे दौड़ लियो। अम्मा, हमसे गलती हो गई, अब्बा आवत ही बूढ़ा, अब्बा माफी उफी मांग ली थे। आज हम बहुत तहस में आए के उनके सामने बहुत तेज बोल दिहन ना, लेकिन तब हमरे बूढ़ा कुछ नहीं बोली और इन्हीं के डांटत रही कि लिए चलो। हाँ, तो एक बात जान लियो, हम कौनो शिकायत सुना नहीं चाहित है, ना उनके सेवा बर्दाश्त में कमी होए चाहिए, ना खाए पिए महिया, ना घुमावे टहरावे महिया, जानियो, कौनो कमी नहीं होए चाहिए। ठीक है अम्मा, अब हम रोज उनके सेवा करब, रोज हाथ गोड़ मुड़ दबाई, बार झारब बान्हब उनके रोज करबै, एको काम हम नहीं करे दियब घर के। हाँ, तो एक बात जान लो, 10 पैसा करबू तो रुपया पलट के पैबू। पहले इंसान करे तो ओसे दुई गुना चार गुना मिलत बाटे। ठीक है अम्मा, अच्छा रखो। हाँ, तो बहुत बहिनी लोग ऐसन करत ही कि अगर पति से डांट खाई ना तो जाके सास से दुई झपट्टा लड़ लिहे कि तहार जीव जुड़ाई गए, मरवाई दिहू, पिटवाई दिहू। तो हमार बहिनी लोग ऐसन ना करो। तो भैया बहिनी बाबू लोग, आप सब हमार वीडियो देखत हो, लेकिन हमें पता नहीं चलत कि आप सब हमार वीडियो कहाँ से देखत हो। तो हमरे वीडियो का फेवरेट पार्ट आप सब कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो में का अच्छा लगा और आप सब कहाँ से देखत हो वीडियो। तो चैनल के लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो और आगे शेयर भी कर दियो। अरे ए भैया बहिनी लोग, ई ना लिख के भेज दियो कि आँखी से देखी थे, तो हमें पता है कि आँखी से देखत हो, ठीक है।